अरे बे, हम तो यार, ये जौन है, कहाँ के जौन है, वो कौन मालिक पकड़ लिहा है, सिलेंडर मालिक का। यार, नहीं, नहीं, के धन आवा है, पगलान है, बौरान है, एकदम चूतिया यहाँ यार, न कहूँ बैठे देता है, न उठे देता है, जैसे लागत है कि तू ठेकेदार है, तू मिस्त्री के आगे पीछे काहे दौड़त है? तुम कानून बताओ ना। ई बतिया तो यार सही, देखा, अपने सब कतई दूर दूर तक काम करे आवेगा, सारे केहू नहीं पूछी कि तू के है, के ना है, लेकिन ये के सारे के जौन है, जैसे लागत है कि ई खंभवा कैसे टेढ़ भा? खंभवा टेढ़ कैसे ना होई चाहे, जब हम ढाले रहे तो गील रहन। हाँ। अब उ साला तिरछा होइगा तो का करी, ओका हम बटुर के ना ऊपर की गिट्टिया जौन हो छोटकई। तो? हम ऐसे करो, 3 इंच के लाओ गिट्टी। हाँ। अब साला 2.5 इंच ला गिट्टी लगा दे, उ साला बटुर जाबे करे छगड़ी कैसे। चलो, ओका प्लास्टर में लाई ले है। उनसे हम बतावा कि ओका जौन 4 अंगुर हम प्लास्टर ठोक देबे ओका। उ तो लेबर में ले लिए, हमार का लागत है, दो बोरिया सीमेंट और जाए हमार। सुना, मालिक वालिक से बहुत ज्यादा बात ना करा करा, ये रहा तो अलग चला जा कर, नहीं तो 36 नौटंकी बताओ तो देखा हम यहाँ खड़ा ही का वारी होता है। अरे छोड़ा यार, सब टेंशन फिर का, लाओ तमाकू बनाओ, ये सब देश के नौटंकी सारे इनका जौन है।